चाट के पसरा है हियाँ। का बाटे चिल्लात? कुछ जानकारी है, आज पिंडा आटई। हाँ, तो पिंडा आटे तो का भवा? जा बाबू, पिंडा पारिया, हम चलते खाना बनावई, अगियारे का। हाँ, ठीक है, अब अगियार करे के है। बेटा उन्हें बुलाई तब। कबे लग दे। का भवा जो नर्रात हा तू? हियाँ आओ। आवत है। का भवा? चार आखर बोला तो सुनात नहीं का बे? पड़िया कोर नहीं डाल रहे का? का तो यार पिंडा अटे। तो हम का करी? ते का करबे? हाँ। तो जा मोतिया ना बुला के आवा, हम आज मुंडा होबे और पिंडा पारे जाए का है। जात। कैसे यार नाऊ ठाकुर? गाँव बहुत बड़ी बड़ी फेंकबे, का बा, हमार बेटवा बम्बई में रहत हा, मेहरारू नरेगा में बा, यहाँ बैठ के मसाला पीसत हा। अरे यार जजमान, तू एकरे लिए चिंता ना करा, जानता, कल अकबर चच्चा के बेटवा के रही शादी। हाँ। और बकरा कटवाए रहे, जान ले, पचौनी और दूधी चुस्ता भिजवा देन घरे, अब का करी, माल घरे में धरा, देखा नहीं गवा। बस ये मसाला पीस चुका ही, बस 2 मिनट में चलत ही। जल्दी करा। सुना, मूड़ मूड़े के बाद साथे तू चला आया, एक चुस्ता तू खा ले, तबियत मस्त हो जाए। चला ठीक है, लेकिन जल्दी करा। बस हो ही गया, पीस चुका है। और घर में जजमान सब बढ़िया है ना? सब बढ़िया, सब तंदुरुस्त है। मसाला दे दी मेरे को नहीं यार, बहुत टिनटिनाट है तनिक। दे दे, क्या हुआ जल्दी। जल्दी करा। ई का है ठाकुर? मेकअप बॉक्स नहीं, जौन में छुड़वा उड़वा रखी तू डब्बा है। हम सोचे ही मेहरारू की तिजोरी उठा ले चलते। मेरे घर में मजाक ना करा कर। जल्दी चलो, जल्दी चलो। कया जजमान? हाँ। सुबेरम का इतना जल्दी में तो लिया आवत है, लेकिन बताया नहीं का काम है। अरे आज पिंडा है ना? हाँ, हाँ। वो है हमरे बाबू के मूड़ मूड़े के बा। तब तो यार जजमान सुबेरे से हमरे लगे जान ला बहुत कस्टमर आए, लेकिन जान ला हम चुस्ता के चक्कर में कतौ ना आए। अरे चुस्ता, अपन चुस्ता पहले बाद में ध्यान दे, पहले हमरे बाबू के ध्यान दे। हमार चुस्ता ना बाटे, अकबर चच्चा जौन बकरा दे रहे हैं, ओकर चुस्ता। अरे सब बात छोड़ा, चुस्ता, चुस्ता, सबेरे चुस्ता रटा था, चुस्ता नहीं अमृत होई गया। पहले चल हमरे बाबू मूड़ मूड़ा। चला। का जजमान? हाँ। ये कहीं मुड़वा मुड़े का है? या पसरा ता जैसे पालिश मारे हो, मुँह देखा कैसे बना बा? हाँ यार जजमान, इनका देख के लागत है तोका खुदे इनके पिंडा पारे के पड़ी। अरे ठाकुर, ए बाबू, उठा पहले यार, ठाकुर आई यहाँ पसरा है। का यार नाऊ ठाकुर, इतना देर लगा दिया यार, हमने नींद आई है। अरे यार जजमान, पिंडा के दिन के वैसे नाही सोवत, बाप का पिंडा पारे का है, तनी तोका खुदे फुर्तियाँ रहे चाहिए, नाई ठाकुर रही, सारा व्यवस्था करे, रात जल्दी से बार बनाई, पिंडा पार के अगियार उगियार करी, और तू यहाँ खुदे सोवत हा। ले भैया जा जल्दी एक कटोरी पानी लेके आवा। तू खूब मीठी गोली देत है। चला अच्छा बैठा। का जजमान, कुछ बैठका ले आवा यार। अरे का लिया भाई, वो तसला सामने हर रख ले आई। नहीं यार, कुछ और तनी ऊंचवा बैठे वाला। देखा घर में कुछ होए। ला ठाकुर। हाँ, रख दे भैया, रख दे। तू बनवा, हम जाते हैं, हमरे अम्मी देखी खाना हाँ, बनाए सही है। बैठा जजमान। तू ये में बैठोगे? नहीं तो हमरे मुड़वा बैठ जा। अरे। सही बैठा। बहुत जजमान देखे, तोरे जैसे खुरापाती जजमान नहीं देखे। बाप का पिंडा पारे आए, मुड़वा बैठा था हमरे। तू तो यार मेहरारू के बाक्स लेके आया। मेहरारू के बाक्स ना बा यार जजमान, ई मामा छूरा, पाउडर, शीशा सब इम रखी थी। साला एक तो शीशा गड़बड़ हो गया है हमार। नाऊ ठाकुर, पहले एक बतावा। हाँ। मसाज उसाज करे क्रीम व्रीम लेके आया कि नहीं? यार तू बराती जाता है कि बाप का पिंडा पारा जाता है, पहले ही बतावा। पिंडा पारे। हाँ तो शांति से बैठा रहा, हमका जौन करत है करे जा। का यार नाऊ ठाकुर, ई का बा यार मारता है तू? जजमान तो आज चैले दाढ़ी नहीं है, एका मार दे टाइम पहले से फूलत रहे। जजमान दढ़ियो बने? हाँ यार, दढ़ियो बना देते हैं। बहुत करे दाढ़ी आया जजमान। यार, ये तोहार हाथ से अटे कि हथौड़ा यार, बहुत लागत है यार। चलो ठीक है। ऐसे। शांति से बैठा रहा, हमका बनवाई दे। और नई पत्ती लगाए यार। नईन पट्टी लगाई जजमान, पुरान पट्टी ना लगाई। टेंशन न ले, एड्स न होई, मार डेरा। पागल ही है का यार? एड्स ऐसी ना होता है, किसमिस होते ऐसी। होई गया जजमान, शांति से बैठा रहा। छोला ही देबे कि नहीं? शीला। होई गया यार मुश्ताक। हाँ जजमान, तो आज मूड़ बन गया है, बस दाढ़ी बाकी है बस। बहुत देर लेता है यार। मार गड़ावत है यार तू तो। जजमान, तू शांति से बैठा रहा, जौन नंबर 1 का बरस अबे काले खरीदे जान ले। का यार नाऊ ठाकुर? हाँ जजमान। पेंटे वाले बरस से यार नौकरियां पे लिया देता है तू। यार, वो हमार बरसवा नहीं मिलत रहा, जौन डढ़िया बनवावत रहे। हाँ। वो वाला मिलबे ना है भाई, ये आगे पाए उठा लिया है। तब का कहा था कि अबे काले खरीदे है? लेकिन काम बढ़िया करता है जजमान। बढ़िया तो करबे करे। अब कहा थे 10 रुपये में कितनी देर बनबे यार तू? यार, तू हमका शांति से बनवाई देबे कि नहीं? पैसा ले आई थी, जेकर काम करी थी एकदम पेवर करी थी। शांति से बैठा रहा ना, तो टकला फोड़ब। सही बैठ। जाना जजमान, ला, होई गए तोहार अब। यार, टकला में कौन पाउडर लगाता है यार? जजमान जानता है, पाउडर ठंडा वाला है, ऐसी ठंडा रहे। और जल्दी होई गया, जाओ सीधा उधर ले आओ जल्दी, हम चली, ढेर जने के काम देखे का है। ला तई मुँह ना देख ले जजमान। तू तो बदल जा यार। अरे तो जजमान, मोछा दाढ़ी बदला, एक दाँव छिलात है तो मनई के चेहरा वैसे बदल जात है। जा, जौन कुछ ले आवा सीधा उधा। अब बोहनी यहाँ ताई पैसा तगड़ा ले आया ना, एक काँख खोल के ले आवा पैसा। ले नाऊ ठाकुर, अपन पैसवा पकड़ा। का यार जजमान, तू 20 रुपया देता, तो समझ ला 501 रुपया तो सौरियाई लड़किया के मूड़ मूड़ एक मनई दे देती, और तोहार पड़वा से मूड़ चैले से बारह सौ का 20 रुपया देता। देखा यार, तू ज्यादा ना बोला उल्टा सीधा, ठीक है? चला ठीक है, बोला तो ना रख लेत ही, लेकिन आज के बाद हमका बोलाया जिन, तोरे जजमान हमका बहुत मिली ही। अच्छा जजमान, घर में कढ़ी फुलौरी बनती है का यार? तनी खवाउते तो। अबे हम अगियार नाय बा, हमारे लोग खुदे गाँव जरत है, तोका कहाँ से खवा दिए? अरे यार, तोहार कढ़ी फुलौरी खाए बरे मरा नहीं है, हमारे घरे खुदे चुस्ता बनता है, समझे? का बे, ये सब कहाँ ले जाता है? अम्मा कहिन जा उनका दे दे, जल्दी पिंडा पार के आवा, घाटे पे ये सब लागी। और भूख के मारा गांड जरत है, जल्दी से पार के आया। हाँ ठीक है, हम एका ले जाते घाटे पे। हाँ। पंडित जी के जा तुरंत लिया के आवा। हम जाते हैं। हाँ जा, जल्दी जा। महाराज जल्दी चला, हमरे बाबू लगते हैं हुआँ। चला तही यार। अरे वो बाबू भुनभुनात हिन। और महाराज जानता है, राम अजोर के लौंडो भा है, उनके खिया पूजा सुनावे का है। राम अजोर के लड़का भा है कि उनके मेहरारू के? और वो लड़का भा है, लौंडा नहीं। हाँ यार। चला महाराज, चला, चला। चला जल्दी से। सही कहा एक तो हमरे बाबू फुलौरी देखे आए, पानी चूते होई उनके मुंह। और ललचाह है ये यहाँ। अपने लौंडो सारे भेजे पंडित लिया आवे, तो सारी पता नहीं का करे लाग, इतना देर लगावा था, घूमे टारे लाग होई। ओकर ध्यान ही ना हो बाबू, कहाँ पिंडा पारे हुए गांड जरत गया है भूख के मारा। आई गए बाबू महाराज। सारे जोर रपोड़ा तो ओका मार देम ना। यहाँ देखा ता कब्बे बैठा ही। तो हम का करी? अब तैयार होए लागे तो। प्रणाम महाराज। प्रणाम, जजमान, प्रणाम। शांति, शांति, बाप के पिंडा पारा या क्रोध नाही। एका सब तैयार करे हा, साने ओने हा। हमका नहीं पता रहा ना, हम पहली बार पिंडा पारत है। चला अच्छा, एका साना ओना। साना ही पड़ेगी। पहले महाराज स्नान करवाए दे। हाँ, तू स्नान करा पहले, जा। रखा है का, पहले स्नान करा। जल्दी करा, भूख मारा गांड जरत ही है। महाराज, पांच बार? हाँ, हाँ, पांच बार। महाराज, होई गया? हाँ, आवा, बहरे आवा। आवत ही। महाराज, पांच बार होई गया है। हाँ, हाँ, बैठा हो, एक साना ओना। सानी? हाँ। वैसे महाराज तोरे साथे रहत रहत ढेर कुछ हमहू सीख लेन। हाँ, सिखबा है ये, तो सिखावत काहे बरे अही? अब जान ला, अगर तू बियाहे गौने में घर आवा त हम ढेर आर्डर संभाल लेब। यही बरे सिखावत अही। सही करा। आवा जजमान। महाराज देखा, सही है ना? पूरा साना यार। पूरा सान लेते हैं, पानी ज्यादा होइ जी। तिल मिलाए ले, तिल मिलाए ले। तिल मिला ले। हाँ। और गुड़ा? गुड़ा रहाई दे। पानी और मिलावा यार जजमान, तू जना का बताई, ऐसा तैसा जजमान किए लियन का कुछ पता ही नहीं आया यार। एकदम पागल है, एकदम पागल। खाली भूख का ख्याल आए कि हमरे भूख लगी है। पहली बार पिंडा पारते, हमका का पता है ई सब कैसे का होता। तीन ठे लोई बनावा जजमान जल्दी से। जल्दी करा बाबू। अमवा पत्तवा लिया या जजमान। हमका का पता की लागत है। चला ठीक है, बनाओ। तोका कुछ पता है? इनका पता है, इन्ना अढ़ैया अढ़ैया ठूस ले बस, ये केल पता है इनका। इनकर जीव घरे कढ़ी फुलौरी में लाग है। एकदम सही कहा। हो गया महाराज। दक्षिण में मुँह करा। इनका दक्षिणो ना पता होई। हाँ महाराज, मंत्र पढ़ा। जल्दी करा महाराज। एक तो बैठाऊ जगह नहीं सही है। इना लो ऐसे धरा, अगियारे का आगे। देखत है महाराज, इतना बड़ा बड़ा पिंडा बनाया, जैसे अपने सबके बियाह में लड़ुआ बांटा जात, बांटा थी उ वाला। का करबा, इनके जौन दिमाग रहे उहे करही। गोबर भरा है। यही बरे महाराज हम सीख लेते हैं, भैया इन मरही त काम दे। तू मनावत है हमारी है। ज्यादा ना बोल दे। सहूर है? बस सब बात बताओ कहाँ है? जल्दी करा। हाँ, चला। अब मंत्र जौन पढ़ा तही पढ़ा। ठीक है। जल्दी जल्दी पढ़ा। ठीक है महाराज। पढ़ा। पढ़ा। ओम। ओम। शांति। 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 अब हाथ जोड़ा दुनहाव। हाथ जोड़ ली महाराज। अब अपने मन में प्रार्थना करा। तोरे पिताजी हैं ना? का नाम है उनकर? अरे, बैजूनाथ। बैजूनाथ ना? अब उनका नाम लेके मने में भगवान से प्रार्थना करा, जहाँ गए उनकर आत्मा के शांति दे। होई गया महाराज। बड़ी जल्दी पढ़ लिया यार। शॉर्टकट में। ये कुल मिला के भुखान है, ये सोचत है कितना जल्दी खत्म हो। हमहू के लागत है। हाँ, ये कितना जल्दी खत्म होई, सब चली कढ़ी पुलौड़ी चापी, उहे में दिमाग लगा बैल के महाराज। सही, पहले ध्यान करे, वो आत्मा उनकर भटकत रही। जहाँ गा है मार के हुआँ ध्यान लग जा। ठीक है, ठीक है। तू स्वर्ग के बजाय नर्क में भेज देबे। चला ठीक है, रखा है का कुसे पर रखा। होई गया महाराज। हाँ, कुसे पे रखा। अंगूठी। हाँ। यहाँ पे हाथ लगावा। ए पे यार, ए पे, घटना पे। अब ए पे अंगुरी रखा। पढ़ा। पढ़ा। ओम। ओम। पितराय। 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 स्वाहा। स्वाहा। अब ए पे रखा। ओम। ओम। पितराय। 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 स्वाहा। स्वाहा। अभी वाले पे रखा। ओम। ओम। पितराय। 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 स्वाहा। स्वाहा। अब दुनों हाथ जोड़ा। दुनों हाथ जोड़ा। जौन हम कहा था, ओका हमारे उत्तर देहा। ठीक है। जौन हम पढ़ब, वही पढ़ा। ठीक है महाराज। अब पढ़ा, हे बाबूजी। हे बाबूजी। हम। हम। अपने। अपने। मन। मन। तन। तन। धन। धन। से। से। पंडित जी का। पंडित जी का। एक ही गाय। एक ही गाय। 11 किलो चावल। 11 किलो चावल। 1051। 1051। रुपया। रुपया। दान में। दान में। देत ही। देत ही। अब आप सबके। आप सबके। आशीर्वाद से। आशीर्वाद से। ई पिंडा। ई पिंडा। तोहका। तोहका। प्राप्त होय। प्राप्त होय। आशीर्वाद लाई से। ई का करता है यार चेला? महाराज जी, अटवा गोलिया रहेन हमके ताई धई दे, भौरी बन जाए, खाई ले। भुखाई गया का? हाँ यार महाराज। तुहू यार, भुखान ते ना है, सुबेरे जरत या इनकर। सुबेरे हम तो चल राम जोर खिया एक आर्डर ले ले आ, इनके आर्डर में पहले चला आया, कुछ खाए पिए ना, वैसे चला ही आया। चला इनकर हो जाए, चली फिर उनका कि आज पूड़ियो पनीर होए। हाँ यार महाराज, तू सही किया, भौरी उरी छोड़ा। हाँ। चला, खत्म कराओ, चली। चला, होइ गया है। हाँ। अब चला, हमका जौन कहे ही, जौन कहे या, दान उतना दा, बात यहीं से खत्म। चला, ठीक है, घरे चलबा तबे देब ना। चला महाराज, और चली, और सीधा कुछ जौन होए बनाए रहा, हम लोग राम जोर खिए से लौटब तो लाई लेबे, हाँ, ठीक है? ठीक, ठीक। चला। चला महाराज। हाँ, तो दो ही लेकर सब उठाए ले चला घरे। ठीक है महाराज। अब जा होम अगियार कह के खाई ले। अगियार करे खाया ना। ठीक है। चला पंडित जी के पैर छू ले, आशीर्वाद ले ले। खुश रहा। तो और कुछ तो नहीं करे क्या है? नहीं, बस चला। जा घरे अगियार कह के तब ही खाया। घर खाना वाना खा सकत है, ठीक है? ठीक है। चला महाराज। चलिए।